अरे पप्पू, खेलत खेलत थक गएन, अब कुछ खाए के मन कर रहा, चलो चली कुछ खाए चली। हमरो पेट में गुड़ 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 होइ रहा है, कुछ मजेदार मिल जाते खाए तो मजा आ जाते आज। तो फिर चलो, जहाँ कुछ मिल जाए खाई चले। हाँ हाँ, आ जाओ, तुमका एक चीज खवाई चले वही। अरे उधर देख, कितना बड़ा पक्के आम लाए कतरे ठइया, चलो तोड़ के खावा जाए। अरे बाप रे बाप, आम तो बहुत चमक रहे, मुँह में पानी आ गवा। चलो तो आम तोड़ ले आवा जाए, कहूँ पता न चले, हियाँ कहूँ हइयो नहीं ना। हाँ, तुम सही कहो, मांगे से अच्छा बढ़िया चुपके से तोड़ ले आवा जाए। हाँ, काका देखिहैं तब ना, देखी ना पइहैं तो का करिहैं। ऐसे ही गुड्डू और पप्पू तोड़ने लगे आम। अरे वाह, बहुत ज्यादा पके आम, आज तो मजे आ जाए, घर पर खानो ना खइबे। इसी तरह कहते कहते कुछ देर में इन लोगों ने बहुत सारे आम तोड़ लिए। आज तो हम घर में खाली लेके ना जाब, थोड़े बहुत बेच दिया भाई। हाँ यार, तुम बिल्कुल सही करो, आज हमें मम्मी तो खुश से हुई जइहैं। नाहीं भाई, हमें मम्मी तो खुश ना होइहैं, हमें मम्मी तो कहा हमका मारबो करे, चुप्पे बेच दिया, चुप्पे खा लिया भाई। ठीक, फिर का पता हमारे मम्मी हमका मारे, हम वही तरह करबे, सेम तुम्हारे जैसे। ए, जल्दी चलो, हमका लाग रहा जैसे कहूँ आवाज आ रही, कहूँ के आवे के, भागो जल्दी से। अरे कहूँ ना आई, चुप्पे रहो, अत्ती गर्मी में को आई। हम तो जा रहे हैं भैया, तुम बैठो। अरे रुक जा, एक दुइ ठे खा ले आवा जाए तो फिर चला जाए। तुम यार अपने आगे मानत नहीं, हमका तुम्हारे लिए दबा दिया हो। तोड़ लियो भाई, तोड़ लियो, हमें तो घाम लाग गया है, तुम्हें पंचे घाम ही नहीं लगा, तुम्हें पंचन खातिर तो लगाया ना है, है ना? पूछ के नहीं तोड़ सकते तो पंचे। नहीं नहीं, हमका माफ कर दे चाचा। अब न दोबारा गलती करबा, बिना पूछे ना आइबे, हमका माफ कर दे, चाहे तुम ये आम ले लो, पर हमें घर पर ना बतायो कहूँ से। अरे नाही, वह बात नहीं, हम कहूँ से ना बताइबे, पर तुमका पूछे के चाहत रहा ना, हम हिये पहुड़े रहन, तुम पूछो नहीं, चुप्पे तोड़ ले, चोरी करब गलत बात है। चाचा, हमका माफ कर दो, गलती हो गई, अब हमका पता चल गया कि चोरी करब बहुत बुरा हुआ। हम लालच में आ गए ना चाचा, हमके एक ठे तोड़ ले, पर बहुत तोड़ ली ना, हमका माफ कर दियो। चलो कौनो बात नहीं बेटा, गलती तो सबसे होत, पर अब दोबारा ऐसे ना करो, ठीक? बिना पूछे कहूँ के सामान ना लिहो। हाँ चाचा, बिना पूछे अब ना कहूँ के सामान ले आवे। हाँ बच्चों लोग, ऐसे दोबारा काम नहीं करते, ठीक है? अच्छे बच्चे बुरे नहीं बनते, नहीं मम्मी से बताएंगे तो बहुत मारेंगे तुम्हें। Okay okay uncle. और तुम पंचे अपने जीवन में याद कर लो, मेहनत का हर सामान मीठा होत और चोराए के वो मीठा नहीं लगत, खाली तुमका चोरी सिखावत है। ठीक है, अच्छा, अब हम लेके जाइए जिठैया आम तीनों टोकरी वाले? हाँ हाँ, लेके जाओ, पर दोबारा ऐसे चोरी ना करो। ऐसे ही बच्चे होते हैं, छोटे से चोरी सीखते हैं। मम्मी पापा को पता नहीं मेरे बच्चे कहाँ गए, ये घूम रहे हैं, तोड़ रहे हैं आम चोरी करके वो भी। तो दोस्तों, हम बच्चों को यही सीख देना चाहेंगे कि वो चोरी ना करें, वो अच्छे से रहें, जो भी लेना हो मांग कर लेना, कि चोरी करके। अपने बच्चों को जरूर समझाएं।